बहुत ठंडी है, ऐसा ठंडी है, तो साल नाहीं देखा। पार साल नहाए हैं, लेकिन अभी तक के नाहीं नहाए। पार साल नहाए रहे ये गोहूँ के सीजनन मा, कि भुलाए गए ना, कई साल होइ गा। अरे अब सब विचार। तो बिचली लुकुआए रहे जगटिया में, तब वो बहुत जलता है। अरे भैया ढुक्कन, जय राम, जय राम, जय राम। अरे दादा, कहाँ पानी में यार रहे, बहुत ठर्रत है। पानी में अरे, रहे हो। मुखलर, ई तोहर मुखलर होय हो? भैया, हमार ना होय। चाहे जे को ठंड में बांधो। बांधो। हाँ, बहुत ठंड लागत है यार, जा, बाट परी नहीं, बहुत ठर्रत है। हाँ। बहुत ठंड लागत है। जो यहाँ पहन तब बहुत ठंड लागत है। हम भैया तुझसे साफ बताई। हाँ, दया। हम मैदानवा के रहन पातिस पोछ लिया, लेकिन धोए नहीं, बहुत ठंड लगत है। बिटिया दे दो यार। अरे भैया, ये लाओ, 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 दे दो यार। भैया, ये अरे, दे दो यार। ये देखो तब भैया। पहिरो, पहिरो। चलो, चलो, चलो। नहीं, चलो यार। माचिस रखे हो यार? अरे भैया, रखे हैं। हाँ? रखे हैं। रखे हो? हाँ। देखी, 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 माचिसिया कहाँ है? उबाल देबो मैं। ई? हाँ। ए, कहाँ पनिया में गे रहे यार, सब भीज गए, ऐसे ना बरी यार, का बहा दे बरी यार, बहात का है? रुको, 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 हाँ रुको, भैया। रुको, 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 रुको। अरे, पहिला कहूँ हियरो। हाँ। चलो कि तो कहूँ चुराए लावा जाए। अब माचिसिया बहाई दियो तो कहाँ माचिस की ऐसी तैसी वो। ठंड बहुत लागत है, जाओ कहूँ पहिरा ले आओ। अरे तू जाओ, अरे तू जाओ यार। तू जाओ। तू जाओ, हम ना जीबे, तू जी हो। तू जइहो। तू जइहो। तो हम रुको, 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 रुको। हाँ, बताओ, बताओ। खिस्सा बुझाइत है। हाँ, हाँ। जे हम पास होई जी, हाँ, हाँ। ते ना जाई, हाँ। जे फेल होई जी, ते जाई। ठीक। देखो, हाँ, बताओ। आम, इमली, महुआ, जौ, सौ, फेल होई गयो, जाओ लेके आओ। हम सुकुरे जाइत है, इस साल कोई काम मर गया है, अब हिसाब नया पहिरा लेके। मरवर तो आएगा। का यार गंधात है? का गंधात है यार, तो ही गंधात हो। तू गंधात हो। कहीं कै साल होइ गया ना है? 3 साल होइ गया ना है। हाँ। अरे दादा। तू 3 साल बात करत हो। हाँ। हम पैदा भे रहे। हाँ। तब भर तुम्हारे बच्चे रहे ना है। अच्छा। हाँ। जो तापा जाए। का बात है यार, वो दोत पहिरा तो कहूँ ना उठाए लाया हो। नहीं भैया। हम कहे नीचे से लायो, तू वो दे लाए हो, बर्फ लाई है। नीचे से पाँच तिल्ली लगाए दिया है। चल। छठई। नहीं बरा। फूकी तो हाँ। तब का? लुका ला हम बारी। लो। तू हाँ, तू हाँ, वो एक तिल्ली नहीं बरा। हाँ। तो तुका बहुत मारब। ठीक। 18 तिल्ली बर गई हैं। अच्छा। और पाँच छह तिल्ली बची हैं। 30 तिल्ली रहत ही। अरे, ढिचक, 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 आए, बरगा, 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 बैठ कहीं ना रे। बैठी चल तो। तू माचिसिया हमार धरे ले, तब लाए है। भैया ले बताई। बहुत चोर है। नहीं बताई। हाँ। तहा अपने तुका हग्गे गाल नहीं धोए ना, हग्गे ले होता बा। तू धोया हो, गंधात है तब आसे निकले हो धोया नहीं। देखो धोए, देखो हम बाल दिहन। तू हग्गे करियो ना धो। धली था। हाँ। अब कोई का बस जैकी टोकी मिले वो रिहाली दे मुखरिया पैबे करे ना हम। अच्छा। हाँ। देखो तो हमारी जैकी खाई पर हम कुछ नहीं पहिरे के लाओ। और खाई जाई का पहिर के आई चल चप्पल ले। तो चप्पल ही तो हमको पहिरे हैं। पूरा हियावत हिया रहाई कर हम। हाँ। देखी। यार, तू तो कनों में रुई हो रही है, हाँ, ठंड नहीं लागत वाला। ठंड ना लागे। यही पर टोपी ओपी नहीं पहिरे हो। हाँ। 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 जब यार हम अब जीवे बझना हूर लेबा, हूर। ठीक है, हूर तो बढ़िया लागी, तो और जानत ना आई हो बात। हाँ, बताओ। तू है तो ना। तू है तो ना। तो ई सब लेको हमारे हो तो यहाँ के रही? जान तो रही हो। हाँ। आज राती के है, इसे ठंडी में कोई राहत नहीं है। हाँ। ई जितने बिरवा है, हाँ। कुल चलो काट ले चला जाए। नहीं, ये तो गाँव बेच दिया जाए। ये खरीदा लावत है, पत्ता ही कहीं के। सभी बेच के। बनता है यार, ठंडी में और कोई नहीं बनत है। पैसा लेके के तो हाँ। आती पैरा रखी बरा यार। ठेकेदार देखो, एक मुखलो लपेटे, एक टोपी लगाए, और एक चदरा ओढ़े, अंदर जैकेट पहिरे, बनियाई पहिरे, कच्ची पहिरे, लुंगी पहिरे, धोती पहिरे, पैंट पहिरे, जूता पहिरे, चप्पल। हाँ। और पहिरे है सब चीज। शेख चंद्रवाल, शेख आई के खरीदे पार्लर। ओ सेठ, यार, हमार तुझसे बात चुप, चुप। हाँ। आरी वाली लाए हो? नाय लाए हैं यार, जा बाट परी, अब जाए परी घरे तो ली आदमी आदमी ना आइगा। और देख कोनो वही तो है आदमी। भैया नाय लाए हो, और ये तो हमहू नाय लाए पइबे, अत्ते पे में आदमी लावत है। और जाओ, का लाए हो, जाओ, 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 जाओ। क्या का चलो पैसा धरे हम काट ले जाओ, तोहार अब हमार घर जनाए कि काट वाली लाए हो चाहे नाय। जय राम ठेकेदार। चलो, जाओ, चलो। हाँ भैया, आओ। अब 18 दिन होइ गया है ना आया यहाँ। 18 दिन? हाँ। 18 दिन होइ गया, ये बैठ रहे हो, 18 दिन ना आए रहे हम। हाँ, चुप, चुप। जानत हो? ठीक है। बहुत गंदा था यार कुछ। हाँ, ये दे लो, हग्गी तर हमने। अरे।